श्रीमान, आप लोग का वोट यदि पाएंगे। ए गोलुआ के मम्मी, गोलुआ के मम्मी। का हौ? आ, यहाँ आओ। उनकर त अउरी काखे काखे लगा रहत है। बैठ, बैठ, बैठ। हम ई कहत रहे कि जाते तनी हम ग्राम सभा में। का करे? अरे पगली, तै जानत नाहीं है कि हम एसो फिर लड़त है प्रधानी। तू प्रधानी लड़बा? आय? तीन पंचवर्षी से तू लड़त है। अच्छा। आय? पहली साल में 25 वोट, दूसरे साल में 15 वोट, और तीसरे साल में एक वोट केवल हमार। अब ये सब खड़ा होत है ना, हमहू ना देब। अरे का रे गोलुआ के मम्मी, यही शुभ शुभ बोल। ए दैया 400 से वोट जीत बा, हमार 500 वोट तैयार बा। अगर ए दैया इतिहास न रच दिहा, त हमारा नाम लल्लन प्रधान नाहीं। थु, लल्लन प्रधान। प्रधानी के चक्कर में घरवा कुर्दी जंगरा में डाल देले बाटा। 2 बिस्सा खेत बेचाई गयल, तीन तलैया मा झुमका बेचाई गया, लड़िका प्राइवेट से सरकारी स्कूल में आई गए। अरे सब एडजस्ट होइ जाए, ठीक बा, टेंशन मत ले, हम चलत हई, ठीक बा, दैया जीते दे, सारा सिस्टम फिर वापस ले आओ। हाँ, तो ये दौकिया हरबा ना, तो हमका हम रोडवा पे कटोरा थमाई दे पाई। क्या करूं मैं इसका, क्या करूं? अभी मजा आएगा ना। ए गुड्डू भैया। का भौजी? अरे हमरे गोलू के पापा कतौ देखा है? अरे भौजी, वो तो देखे है, रेलवे पटरिये कोरिये जात रहन दकेस। अरे बाप हो बाप। अरे बाप हो बाप, कहाँ है हमरे गोलू के पापा? बतावा, नाहकौ हम अनाप शनाप बोल देहे। अब कुछ उल्टा पुल्टा कइ देइहैं त हाथ धोए के रहि जाबे हम। ई केसे बतलात हन इतना मगन होए के? इनका कत्तो जगह नाहीं मिला। अगर हम प्रधानी जीत जाब ना, तो तोहे पान तल्लहिया झुमका देब। भले से अपने मेहरारू झुमका बेच के प्रधानी लड़त है। अच्छा। हाँ, हाँ। पीछे देखो, पीछे। चला ठीक बा करेजा। पीछे तो देख। I love you. ठीक है। I love you too. I love you three. अबे साले। I love you four. I love you five. I love you six. I love you seven. Hello. I love you eight. I love you nine. I love you 10. चला, I love you 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19। कही बतावा, कहिया तू मिलबू हमसे? शाबाश। हाँ, तोहार बड़ी याद आवत है। क्या करूं मैं इसका? वो मिले चाहे न मिले, दर्शन गोलुआ के मम्मी के होई गे। अरे गोलुआ के मम्मी के छोड़ा, ओकर त नामे जिन ले, इतनी दलिद्दर मेहरारू बा ना कि पूछा जिन। अब तू क्या देख, तेरी औकात नहीं। अरे बाप। हाँ, हाँ, काटा, काटा फोनवा और चिपक के बतिया लो। दहिजरू के नाती, उठा। अरे गोलुआ मम्मी, यहाँ का करथे रे? जब से हम सुनली कि तू रेलवे क्रॉसिंग के ओरी गए बाटा, हमार जीव आधा भा बाटे कि कौनो बात ना होइ जाए। बात तो सही है। हमार झुमका बिकाई गयो, ओकर टेंशन नाहीं ने। प्रधानी जीत जाबा तो उनका पान तलहिया झुमका देबा लियाई के। अरे यार, तो हम गोलुआ वोट ना, मम्मी। एक्का वोट ना देबै दिए। हम वैसे धूप लेत रहे, ओला रे, उ फोन आइ के रॉन्ग नंबर रहा। हाँ, रॉन्ग नंबर के तू झुमका बनवाइ देते, इहे करतबे, इहे करतबे, तोहका के वोट नाहीं देता, जीतत नाहीं बाटे। चला घरे, चला, चला, चला बताई तुमका हम। प्रधानी जितवाउब।